के झूलों ने हमको बुलाया, मैं मोटका देवी वापस आई। थोड़ा सुबेरे सुबेरे बहिनी होरी मूड होइगा गाना गावे कहिया, बहिन उठे न लगाए रहन झाड़ू। अब का कहत बहिनी, काल हमरी संजू पांडे बहिनी आ दीपा बहिनी मिल्कापुर से दुई जनी कहिन ना है कि आँखों का काजल बड़ा नीक लागत है। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद। हाँ बहिनी, जब काजल लगाई तो हमार झिनको का बप्पा हमका मोहाए लागत है। इहै कहत कि मोटका तुम बड़ी नीकी लगत हो आज। आ गोली गोली हमरी आँखी है, अब काजल लगा ले तो बहिनी तो जैसे पुरानी हीरोइन, हाँ, जैसे पुरानी हीरोइन बढ़िया लंबा लंबा काजल लगौती रही आँखिन मा, उही तिना लागै लागे था बहिनी श्रीदेवी उनकी तरह। काली मन करिगा बहिनी, तो लगाई लीना। चला बहिनी, आप लोगन से बतलावा करबे त धंधा न होई पाई। एक तो हैजा बैठा करिहाए से बड़ी परेशान रही त बहिनी, झाड़ू वाड़ू लगाई त निहिर नहीं जाता है हमसे। हमका बड़ा वाला झाड़ू चाहिए, खड़िया खड़िया लगाए पाइत है, निहुर के कब्बो झाड़ुए नहीं लगा पाइत है। या तो पसरिन जाइत है एकदम में, आ या तो फिर खड़िया खड़िया लगाइत है। ई तो बेटौना रोआवत है। ई का जानी कहाँ गई छोटकी मझली होरी, दूध उध नहीं पियाए रही अपने लड़कन का जाना। हम इनका जाके बहिनी देखा के पड़ी, लड़कवा रोए रहे, का जानी कहाँ का चली गई दोनों की दोनों। हम कहेन अपन धंधा पानी बाद में करा करो, पहले उठ के उनका अपन लड़कवन कहिया देख रेख करो, अपन जौन है दूध दूध पियाए दिए तो फिर धंधा पानी करब। चली बहिनी देख ले चले काहे रोआवत ही। अरे मोरी मैया, ये तो गिरा जात है। अब ना देख ले तो ना आ जाए तो टेम पर, तो ये तो गिरिन जात है। का जानी कहाँ दोनों की दोनों भतार काटी गायब होई गई। यहाँ हैया नहीं देखा, लड़कवा दोनों की दोनों रोवे में परिया है। ना रो, ना रो, चुप हो जा, चुप हो जा। देखा तुमका कनिया ले ली ना। दोनों के दोनों भूखानी का जानी कहाँ गायब होई गई। घुघुट्टा ही होरिया में तुमका बताई हम। देखा बहिनी, दोनों के दोनों जौन है रोवे में परिया रहे। ना आ जाए तो बहिनी भैया बाबू लोग टेम पर, तब बहिनी गिर जाती खटिया से। हाँ, एक जनी बहिनी पूछिन ना है वही दिन कि कई के बिटिया भै, कई के बेटवा, तो बताया दे तो छोटकी के जौन है बिटिया भै, आ मंझली के जौन है बेटवा भा, मंझली के पिंकी रही, तो एगो लड़िका होइगा, आ छोटकी के जौन है कलुआ रहा, तो एक बिटिया होइगा, भगवान जोड़ी बनाए दीन। नाव नहीं रखा गा बहिनी, नावकरण होई कौनो दिन अब। अरे, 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 फिर रोवे लाग बाबू, न रो, न रो, मोर लल्ला, न रो, न रो, न। देख, हम तुमका एक ठई ना, एक ठई पोयम सुनाई थे, पोयम। हाथी दादा बहुत बड़े, सूंड हिलाते कहाँ चले, आओ मेरे घर भी ना, हलवा पूड़ी खाओ ना, आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोली चर चर चर, हाथी भागा अपने घर। ये न रो, अब तो देखा पोयम सुनाई दी ना, खुश हो जा, खुश हो जा, खुश हो जा, अब मम्मी आवती हुई है। हाँ, यह अच्छा बाबू बन गया, अच्छा बाबू बन गया हमार। का जनी बहिनी होरी कहाँ बैठी, अब हमरे आगिन लागे लागे, गुस्सा लागत, अतनी ब्यार होई गई, लड़िका रोवे में परिया। अब का जनी कहाँ का बैठी दोनों के दोनों, आ वैसे झाड़ू वाड़ू लगाई तरन, वह काम नहीं होई पावा। चली देखी चले बहिनी, इनका बताई चले, कहूँ न कहूँ तो होबे करिहैं। लड़िकन का लइके चली बहिनी, फिर देखी कहूँ ढूंढ ले बाहर बाहर कहूँ। ये बच्ची, अपने दुल्हा उल्हा से बात करतू कि नहीं करती? सुना है तुम्हार शादी तय होई गए। अरे भौजी, तुमहू जौन बात पूछतू है त आजकल भौजी जब शादी बियाह तय होइ जात त कऊ मानत भला? बात वात कर लई त मुदा अम्मा का नहीं पता है कि हम बात करी थे। अरे वह मने पूछेन कि आजकल त बिना बात करे कऊ रहिन नहीं पावत है, जब से बियाहवा तय होइ जात है। हमरे सबके त भवा रहे त मुँह देखाई नहीं भय रहे। अरे भौजी, मुँह दिखाई भय, मंदिर में यहाँ मिला गवा, और अपन जौन है फोन नंबर लई लीना, फिर बतलाई था अपन। ज्यादा तो नहीं बतलाई था, 2-4 घंटा सुबेरे से बतलाई लई था दोपहरी तक का, और 2-4 घंटा संझा का बतलाई लई था आधी रात तक का, बस। ये मने इनका 2-4 घंटा कम लागत है, देखियो मंझलई जिज्जी। अच्छा चला भौजी होरी, कपड़ा फींचे दिया हमका, नहीं तो बतलाते रह जाबे। हमार अम्मा अगोरत होई हुआ, यह कहे कि का जानी का करत, फिर कपड़ा पड़ा फींच के जाई, फिर धंधा वंधा करी जाए। धंधा करिहा मने कि बतलाए जइहा, हमका सब पता है। अरे भौजी, तुमहू अच्छा मजाक कर लेतू। चला बच्ची, चली चूल्ह उल्ह बारी, चला बहुत बतलाई लीना। घुघुट्टा हो, जुल्फा हो, एक घंटा से पंचायत करतू, लड़िका हुआँ रोआवे में जुटी है, भूखे पियासे, आ लिहे हियाँ बल्टा बल्टी बैठी एक घंटा से। तुमका लड़िकन वड़िकन का ख्याल नहीं रहता है। चलो बताई, चलो बुढ़िया से, चलो। अरे बड़कई जिज्जी, हमका माफ कर दियो ना, बम बम पानी लिए तीनी का बतलाए लागेन इनसे सुशीला से। माफ कर दिया बड़कई जिज्जी, अब नाई ऐसा करबे, जल्दी घरे लौटी अउबे पानी लइके अब। हाँ बड़कई जिज्जी, अम्मा से ना बताइस बड़कई जिज्जी हो, बुढ़िया से ना बताइस, नहीं बुढ़िया तो जान से मार डारी बड़कई जिज्जी। अब ना ऐसा करबे बड़कई जिज्जी, हम ना जानेन ना कि लड़िका रोआवत ही। बैठी के इनसे सुशीला से बतलाए लागेन, इनके दुल्हा का बारे में पूछे लागेन, इनके बियाह तय भवा ना बड़कई जिज्जी, तो वह पूछे लागेन ना है। मने तुमका बियाहे का दूसरे का ज्यादा परी, अपने लड़िकन बच्चन का होश हवास नहीं ना कि एक घंटा से बैठी है, नान नान लड़िका अबै 2-2 महीना के, हुआँ परिया हुआँ रोए रहे कि हाँ कि हाँ सब कर रहे, मारिया भूखन के। इनका 15-15 मिनट में छिन छिन में तो इनका दूध चाही। ई तो है नहीं कि खाना दाली भात खाए लागी तो एक बार खवाई दिए तो घंटा भर एक फुर्सत होइ जाई। जनतू है सब कि 15-15, 20-20 मिनट में यहाँ छिन छिन में यहाँ भुखात ही। तब अहिना हुआँ एक घंटा से बैठी है। वो तो दुआरिया रहन हुआँ झाड़ू बहारू करी त रहन तब सुन लई गएन। आ नहीं हमहू कैसी बहरी आ जाई तब गोबर ओबर पाथे निखर जाई त रोवई करती, घर में कऊ नहीं रहा। आ चंपा चमेली बच्ची उनका तो जनतू है, वो जब अपने लड़िकन का ध्यान नहीं देती तो तुम्हरे लड़िकन का भी कहाँ से ध्यान दिया है? कहूँ बैठी हुई है, गप्पा सड़प्पा लगौती हुई है, और नन नन लड़िका छोट छोट, तुम पंचे दुई दुई जनी चली आई पानी भरे, वह पानी की एक बाल्टी लेके आई खाली। वह जौन है कि एक घंटा से बैठी बतलाए रही, लड़िकन का होश हवासे नहीं जैसे तुम्हरे पंचन के। ए बड़कई जिज्जी, गोड़ धरित है, गोड़ धरित है, कलुआ का बापा का फोन आई त ना वो इसे बताए ना बुढ़िया से बताए बड़कई जिज्जी, नहीं तो कलुआ का बाप तो और चिल्लाई मार डारी हमका जान से। आई तो कहिस रहा कि हमार लड़िका रोआवे न पावे, बिल्कुल ख्याल रखे ख्याल। अब बुढ़िया से ना बताए बड़कई जिज्जी, मुआ बड़कई जिज्जी मान जाओ, नहीं बतावे के जरूरत नहीं ना, हमारे तुम्हारे तीन जनन के बीच में यहाँ सीक्रेट बात रही बड़कई जिज्जी, ना बताए। आज के बाद कान पकड़ित है बड़कई जिज्जी, कान। हाँ बड़कई जिज्जी, आज के बाद हमहू कान पकड़ित है कि आज के बाद कहूँ इस बीच पंचायत लगा के बैठब ना, चाहे जितनी बढ़िया लड़ाई होत हुए, चाहे जितनी इम्पोर्टेंट बात होत हुए, आज के बाद लड़िका छोड़ छोड़ कहूँ ना जाबे। जहाँ जाबे ध्यान रखे के, ख्याल कहू का माथे दई के जाबे। अरे बड़कई जिज्जी, माफ कर दिया, बेचारिन का देखो गोड़ा परी रही, हम तो नहीं खैर रोकेन, अपने आपे दोनों की दोनों बैठ गई रहे। बड़कई जिज्जी माफ कर दिया, जाए दिया, घरे चलो, जा छोटका मंझिला होरी, तुमहू लइके अपन अपन लड़िका जाओ।